सासु लै न लेतेउ ना, सासु लै न लेतेउ ना, हमरे गोइठी के डेलरिया, सासु लै न लेतेउ ना। ओ हमरे गोइठी के डेलरिया, सासु लै न लेतेउ ना। अरे दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी, थक गए, आवत आवत थक गए बहिनी। यही मन कहत बाटे, यहीं रख देतू, सुस्ताई लेतू, 2 मिनट तो चल जात है। अरे जिज्जी, सही कहत है, हमरो गोड़वा पिराए लाग जिज्जी, बहुते दूर परत है, जहाँ अपने लोग के गोइठवा पाथ जात है, बहुते दूर। उतना दूर एक गोइठा बनावा, तो वहाँ से ले ले आवा। अरे जिज्जी, चला सुस्ताई ला। हाँ, रख दे मोर बहिनी, रख दे। ए, हम तो रख देहे बहिनी, अरे तो बहिनी ना रखत है, वो कहत रहो कि चला दखिनहा बहिनी सुस्ताई ली जा बहिनी, तोरे बहिन तक थका ना लाग बा, और कहत रही है कि हम थक गए हई, हमसे पहिलवे कही है जा बहिनी, तू गजबे है, हमरो रखवाई देहू। अरे बहिनिया, बहिनी तनी जान ला जियरा क आराम मिला, तनी जियरा क आराम मिला बहिनी। ए, जौन जिज्जी हईन, भेज देथिन, जाओ तो लोग लइके आवा, लइके आवा। अपना ना कहा कहीं आवे जाए क, जानू बहिनी। ए, मारे रात जियरा क नरक करे रहत हिन। और जब चला जा, ये है। अरे ललका जिज्जी, सहिए कहत हो, सहिए। ऐसन बड़की जिज्जी हैं, ऐसन बड़की जिज्जी कबहीं तू ना जानते हो। हाँ बहिनी, लेकिन का करी, चला ही बहाना तनी घूम ही उठत है, जंगल वंगल देख उठत है, यहरी कुल नाहीं त आवे के रोजी न होए। अगर बहिनिया इहे गोइठवा न हियाँ रहे, त का करे आई जाए अपने सब हियाँ, इतना जंगलवा ओथुआ में, ये सिर्फ रास्ता रास्ता साफ बा, यारी बगले कहीं ना जाए सकते हो, देखत है कैसे बा। सही कहत हऊ, सही कहत हऊ ललका जिज्जी, सही कहत हऊ। अरे बहिनी, अगर इहे नहीं आवे क होई जिज्जी, तो दोनों जनी जान ला, का करे आई, का करे इकट्ठा होई। घर देखबे करत हो, घर जिज्जी जान ला कि कमवा उमवा करत, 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 करत सुस्ताई ना मिलते, कक्को ना दोनों जनी बतियाए ले। हाँ बहिनी, इहे सोचत हन जिज्जी, इहे सोचत हन, चली तनी बहरवा 2 मिनट बोल बतियाए ले, बतकहिया होइ जाए तबे आई जाए। हे दखिनहा बहिनी, ये हरियन कुल देखा, बड़ा सुंदर लागत, बड़ा सुंदर। अरे दखिनहा बहिनी, अगर देख लिया ना तो बहुत सुंदर बा। अरे दखिनहा, अरे दखिनहा, भागा, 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 सांप, सांप, सांप। अरे जिज्जी, कहाँ सांप, कहाँ? अरे जिज्जी, कहाँ बा सांप, कहाँ बा जिज्जी? अरे हमार तो जियरा तरा उपरा हो गया जिज्जी, सांप देख लेइत है तो। दखिनहा, भागा बहिनी, भागा, भागा बहिनी, जियरा लइके भागा। अरे बहिनी, काहे गोइठवा हियाँ धइके खड़ी होइ जात गए, भाग होइत घरा तो ठीक रहा। अरे मोरे जिज्जी, अरे मोरे जिज्जी, कैसे घरा पहुँची अब, कैसे पहुँची जिज्जी? अब तो जिज्जी जान ला बहुते डर लागत बाटे। अरे मोर बहिनी, अरे मोर बहिनी, बहुते बड़ा सांप बा। अरे बहिनी, कैसे भाग मिले अब? ए भागा ललका जिज्जी, भागा, हम तो भागे, अपन जीव लइके भागा ललका जिज्जी। अरे जान ला जिज्जी, अब हियाँ रहे लायक ना बा, भागा जिज्जी, भागा, भागा। अरे भैया, भागा भैया, भागा, अपन जीव बचा रहे, गोइठा गोइठी जात रहे। भागा चाहे ललका भागे चाहे ना, हम तो भागे भैया, भागे अपन जीव बचाए के लइके। अरे भैया बहिनी, देखत है सांप वाप कुछु ना रहा। अरे हमके गोइठवा लेके मारा जान के कहे जान के। अब दोनों गोइठवा लइके जाब अपने घरे धई लेबे दोनों गोइठवा। हाँ, देखत है अब बॉस मांगे तो देते ना, भगाई दे, अइबो न करिहे वो गोइठा लइके जाए। अब उनके हिम्मत ना बाटे, हमें गोइठा उठा ले जाए। अब दोनों गोइठा लेई और लइके चल देई। अरे, देखत है भैया, देखत है, कहूँ के लतो पतो ना देखात बाटे, दखिनहिया कहाँ भाग के गए। अरे, बहुत बढ़िया होइ गए, भाग गए दखिनहिया, भाग गए। ये हम सोचत रहेन भाग जाए। आ दोनों अब उठाई हम, और दोनों उठाई लेके चल पड़ी। अब भैया चल पड़ी दोनों उठाए के लेके। सीता बियाहन चले हैं श्री राम, चले हैं श्री राम। अरे पिछवा जे लक्ष्मण देवरा रे ललनवा, अरे पिछवा जाए के राम जनकपुर पहुँचे, जाए के राम जनकपुर पहुँचे, जनक दुआरे देखई रे ललनवा, अरे जनक दुआरे देखई रे ललनवा। अरे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तू नाहीं जानतू बड़के बप्पा का, ना जानतू बड़की अम्मा, बड़के बप्पा कहाँ गएन हैं? ए, कहाँ गएन हैं पुतवा, बताई दे तो, बताई दे पुतवा, कहाँ गएन हैं? ए बड़की अम्मा, वही पुरबहिया के लियाए के पता न कहाँ जात हन बड़की अम्मा, और साइकिलिया बैठाए रहन पुरबहिया का, लइके उत्तरे साइडिया गएन हैं। जा पुतवा, हमइन पठाए है, कहे जा साग सब्जी ले आवा, तू आई के एक बात करा थ्या। ए नाही, तू ना जानती हो बड़की अम्मा, ना जानती हो, हम जानी थे बड़के बाबू के, हम जानी थे। तू ना जानती हो, वही तो को कहत हो कि ऐसे ना ऐसे। हाँ, तो जाए ना देते का भा, जाए दा। बतवइहें, अइहें तब बताई थे, जाए द, का बात हो। तू बेटवा परेशान ना हो, अब उनका हम ना उनका बताई थे आज। अब बड़के बाबू, अब बड़के बाबू तहार पता चले, जवन कहे हमहू के लियाए चला, ना लियाए के गया है, तबे बताए। अरे मोरे जिज्जी, अरे मोरे जिज्जी, वहीं जंगल में सांप निकरा बा। अरे जिज्जी, हम गोइठवा लइके ना आएन, ललकी देखिस बताइस, हम भगते आवत हैं जिज्जी। अरे मोरे जिज्जी, वहीं बहुत जबर के सांप निकरा। जा बौराना, कौने जंगलवा में? काहे तो ये लोग जंगलवा में की जात है? कही थे तिवारी के दुआरवा कहीं जा तो ना जाए पौत्या। जंगलवा, जंगलवा में की चला थ्या। तिवारी के दुआरे कहीं तो लोग का फार लागत है। अरे मोरे जिज्जी, जंगलवा में की जल्दी होत जिज्जी, वहीं आपन गोइठवा हम धइके भगेन जिज्जी, हम लइके आएन ना। अरे मोरे जिज्जी, जान ला अपन जियरा लइके भागई ना हम्मे। अरे ललकियो भाग है कि तुहिन भागियो है? अगर उ ना भागी होए ना तब तोसे झूठ बोले ब्या, तार गोइठा लइके चली जाए, अब सही रहबो जा। ये सही सही जिज्जी, अरे ये जिज्जी, हम तो उनके चलकिए न जान भवा ना भाग रही जिज्जी, हमहिन भागे है, वो ना भाग रही। अब्बे जाई थे जिज्जी, जाई थे, अब्बे उनके झोटवा पकड़ पकड़ में इतना लतियाई बगैर हमार गोइठा लइके गए होइहें। जाई थे जिज्जी, अब्बे देखा उनका हम कैसे न लतियाई थे। नाही बहिनिया, सही कहत है, चली जाओ, चली जाओ, बहुत चलाक बाटे, ओकरे में तो चलाकी ना जानते हो, तीन में तेरह वाली है। वो ना उहे तहार लेक मारा तो उसे झूठे बोल दी, सो तू भाग ले हो। ए जिज्जी, हम जान ना पाए उनके चलकिया, अब्बे देखा पहुँचा था ई।